कस हो? बहुत मुस्कियात है, का बात है यार? अरे यार, मुस्किया भई, देखत हा हम पास होइ गया, हम अठाई में देखत हा हमरे पापा 3500 का मोबाइल दिवा दे हैं यार। 3500 का? और का? बस, ये? अरे का, और हम हेलीकॉप्टर लेवइया है का? पास भया ना? पास भया। हम फेल भए रहे, हमरे बाबू 6.5 लाख का हमका ट्रैक्टर दिवा देन। अगर कंचित पास होइ जाइत तो का करतेन? का भरे हा, फेल भरे हा तो? तोर बाबू का दिवाए रहे? 6.5 लाख का ट्रैक्टर? 6.5 लाख का। 6.5 लाख का ट्रैक्टर। अब पास होइ जाइत तो का करतेन? पास होइ जाते तो ओकर बहुत ज्यादा करतेन, खेते में ले जातेन, बहा देतेन, और का करतेन? ऐसे ज्यादा कुछ करे पाएंगे ना तोरे पापा। कोनो गोबर ही का यार, बात करता है फालतू। का भा? पास होइ जाबे। पास फेल के बात करती, पढ़े वाला। अच्छा, पास हम कही जो घुरुआ में रखा रहत, ले जाके बटोर बटोर गोरुआ पर धोआ के ले जाके रखे रहत, ओका पास। है यार। का यार, ऐसे पास हो गया तो? शुद्ध भाषा बोला कर।